दिल करे धुकुर धुकुर, गांड करे पुकुर पुकुर। इनके सुना हो, हमरे एरिया से गुजरत है, कौनो डरे नहीं। खाइ ले सुरती, आइ जाए फुर्ती। कहाँ जा रहे हो? अरे आवा यार, लगा के ले कौनो सारन डाकू साकू आज ही तो। खाइ ले सुरती, आइ जाए फुर्ती। अबे साहेब ना देखात हैं यार, का बताई, न पेलू आयन, न साहेब आयन, किल्ले ही बैठा रही, डरावी थी, इससे तो बहुत डर लागत है भाई। और ढकेलू? सर, जय हिंद सर, जय हिंद। जय हिंद। का हाल बा? एकदम बढ़िया है साहब, चकाचक है साहब। बहुत लेट आवत है, जंगलवा में डर लागत रहने के लिए यार। अरे, थोड़ा लेट हो गए हैं। अच्छा, अच्छा, ठीक है साहब, बैठे साहब, बैठे, बैठे, बैठे। साहब, पेलुआ कहाँ गा? ना देखात है उ। अरे, पेलुआ तो कब कहीं से आवत ही, आवत ही, अबे नहीं आए। कहाँ है साहब? सुरतिए चले साहब। हाँ, हाँ, ला। ए, साहब, खाइ ले सुरती, आइ जाए फुर्ती। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। अरे भैया। मालिक बढ़िया है, का हाल चाल है? एकदम चकाचक है। इतना लेट क्यों कर दिए तुम? का बताई साहब, उ असल में उ भैंस हमार तुराई के बांधे लागे। ये गोरुए बछरू देखबे, ये कब से आया के ढकेलू बैठा? का करी साहब, बांधब जरूरी है, नहीं मेहररुआ बिगड़त रही से। मेहररुआ डांटत है। का सब कमो के डांटत ना है, कहीं ना पावत, गोड़ ओड़ दबावत रहा ये घरा। कहो भैया। चुप रहा यार, कहीं से बांध के जा भगवती गाड़ू, नहीं संजय के चापे के ना देब तोका। ये लइका। अपने बनाए लेवा करा ना। कबो कबो बनावे पड़ साहेब। जा यार, पेलू भैया। ना, ना, का करी साहेब, मेहरारू के बात आ, थोड़ा इज्जत करे पड़ा। चला, अब आइया, चिकन उकन लगावा। दिक्कत ना, थाम ले साहेब सब। ठीक है। हम तो ये थाम ले, बढ़िया। ठीक है, हम चलत ही थोड़ा थनवा से भाई आ रहा फोन, ओकर देख ली यार, एक ठीक कौनो इमरजेंसी केस अरे है बा। थोड़ा ही ले साहेब, हमहू अपनो चला, ठीक है साहेब। चला, हम देखा ही हम करते हैं। ठीक है, ठीक है। चलो तो फिर। साहब, चश्मा दे देते हो। चश्मा लेबे? ऐसे थोड़ा रुआब बढ़ गया, बदमाश डराई हैं हमसे। ठीक है, थोड़ा ठीक से चला, ठीक है, ठीक, ठीक साहब। 5000 के। ठीक, ठीक, नमस्ते साहब। ठीक है, चल रहे हैं। साहब, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। हराम का पैसा खाइए यार। पैसा उठा के। पेलू भैया, मजा आए दोनों जने यही। हाँ, बढ़िया। कमाए हो जौन जौन आधा आधा बांट लेवे, साहेब को कह दे भाई, 20 रुपये मिली जाए। चुप रहा यार, ईमानदार पुलिस है, ऐसा काम हमसे ना करवाओ कर। अरे यार। भैया ढकेलू। हाँ भैया, चला जाओ, चेकिंग वेकिंग लगाओ जाए। अरे चला हो। हाँ यार, तैयार है। भैया खर्चा पानी नहीं है, जानता मेहरारू रोज चार बात बोलत है यार हमका। ये बात तो सही कहा था। वह हाल हमरो है। हाँ यार, सही, चला, चला। हाँ, चला, तेल की लूटी आज। हाँ, चला। वो, ये साहब यही कहे हैं, वो लगा के हाँ, यही तो कह रहे हैं साहब यार। हाँ, इस मोड़ है ना, थोड़ा इधर से आदमी है, पकड़ फंसी है बढ़िया। कौनो दिखाते ना, ना यार, पेलू भैया काटी गाना वाना सुनते यार, जरा बोध हो जाते यार। गाना सुन ला। बैठी गाना सुना बना है। कौन आ हो? यार ए हो हवलदार चला चेकिन लगाई, ए हो हवलदार चला चेकिन लगाई, आ खाली बाट जेब कौनो मुर्गा फंसाई, ए हो हवलदार चला अरे चेकिन लगाई, खाली बाट जेब कौनो मुर्गा फंसाई, मुर्गा फंसाई। आ मिलता जो वेतन वो से पूरा नहीं पाई, ए हो हवलदार चला मुर्गा फंसाई। चला, यहीं चेकिंग लगा जा, मुर्गा फंसी बढ़िया है, नंबर हाँ, लगा, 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 खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। अरे, इन्हें खड़ा है, रुका लिए, दिक्कत नहीं है। तो हो, इतना मालिक चला जाता है, मुँह ताकत है, तो पैसो खर्चा कैसे मिले? देखा तार वो बात है यार। वो बात है, तो चेकिंग लगाऊ बे, मुर्गा फंसावे आवा है। वाह, कह दिए खड़ा हो बे तू। यार, तू इज्जत करे तो का, बड़ा साहेब है तू। कौनो आदमी जाए ना पावे, ध्यान दे रहा है। पेलू भैया, यही कुकुरो न जाए दे, कुकुरो न जाए दे हो। ए, कुकुर पकड़ का कर दे? आदमी पकड़ा, आदमी। हाँ। ए, अरे, रुक, रुक, रुक। कहाँ पेले जाता है, कहाँ पेले जाता है? देखा नहीं, यहाँ चेकिंग लगी, खड़ा, उधर, उधर। हम तो पागल है क्या, अबे तो खड़ा है। साइकिलिया कौन चेकिंग लगावा था तू? एक झापड़ मारब, छल्ला से मुँह ते मारब। ई कावा लगाया है? हेलमेट लगाए ही यार। चल, लाइसेंस दिखाओ। का चालान कटे, लाइसेंस दिखाओ, लाइसेंस दिखाओ। हेलमेट लगाए, गाड़ी कहाँ बता है? ये गाड़ी तो है। गाड़ी है, बिन लाइसेंस दिखा, लाइसेंस दिखा। अरे देर जिन करा, जल्दी करा यार। दिनांतु रोड जन्म तिथि। आधार, काय मारता है? आधार कार्ड नहीं मांगत है, तोसे लाइसेंस मांगत है गाड़ी के। तो लाइसेंस था कहाँ, लाइसेंस तू बतावत है? काहे ना लागे, हेलमेट लगाए है? उ सेफ्टी के लिए लगाई ही यार, तू बता। गाड़ी के हेलमेट लगाए तो उ गाड़ी लेके आओ, नहीं चालान कटे जरूर। पेलू भैया, एकर इंश्योरेंस पूछा पहले। अरे जाए दे, मेहरारू बिना हम लइ जाते ही। का? मसाला लइ जाते ही, कौन मसाला? होता है। रजे मसाला? मसाला, लड़का भा है ना? लड़का भा ऐसा महेंद्र है, कहा थे एकदम। जनता ना हियाँ पुलिस वो चेकिंग लागी है, दबदबा है, हमारा सबका नाम नहीं जनता कहाँ? जानी था तो, लेकिन अब देखा मेहरारू। पेलू ढकेलू हवलदार है, जानते हैं ना, पूरा एरिया, अक्खा एरिया जाना था हमका सबका। लाओ। ये पेला से ज्यादा हम ढकेली तो बहुत कम। लाओ, खर्चे उर्चे ले, दे दे हमसे, मसलवा में से। अरे चल जे। 10 5 लेखो ले ले तू। 5 रुपया सुरती नहीं मिला तो यहाँ बतावत है तू सही सही के, तो 5 रुपया देता घूस हमका। चल बे, जल्दी चल, दे, जल्दी कर, कर, भाग। अरे 125 रुपया दे, चल जे। अरे इतना नहीं, हम पाए खुदे ले ली, बतावत है। अरे जवन हो ले यार, चल, चल, भैया। जाओ, दे, खाली चल के भगाया यहाँ से। ला, ला, जो ना। लो, लो। बीड़ी पिए कोई बतावा? बीड़ी नहीं, सिगरेट पीते हम सबे, बीड़ी पीते, लो। ले। जा, निकल ले, निकल ले, निकल, चल बे, भाग। निकल, निकल जल्दी, हमें चल। रुके ना, हियाँ से जात बताओ तो। बहुत मारस। सारे कंजूस गठ है। एकदम कंजूस है रहन पेलू भैया। 100 रुपये मिली है। बहुत है। चलो ठीक है, तनी ध्यान दे रहा करा। अरे जाए न देख, बताए न, बुरो न जाए देवे की ससुरी के हम। खड़ा हुआ। ढकेलू भैया। पेलू भैया। ध्यान दे रहा था, एको आदमी गुजरे ना। मुर्गा जान पाओ भैया। हाँ, नहीं गड़बड़ा, ये नहीं साहेब बहुत मरी है। हाँ भैया। खर्चा पानी व्यवस्था थोड़ा करा इनका, हमका तो होगा। पेलू भैया। हाँ, हाँ। अरे, तोहार गलती है पेलू भैया, चश्मा साफ करा। हमार गलती है? हमार गलती है। हमार गलती है? हमार गलती है। नहीं, हमार गलती है। हमार गलती है। अरे, गलती इसका। यार, तू तो जबरदस्ती बतलात है पेलू भैया। गलती लगा रहा है, मारा था, करो। तू कहाँ मर गया? तू मर गया? तू मर गया? हमका, हमरे ऊपर हाथ ना उठा। हवलदार, हवलदार, बता देते, दिमाग ना खराब करे तू। ज्यादा गलती ना करे, नहीं लपड़िया वो करब। तोसे सीनियर है, तोसे पहले भर्ती भाई, दिमाग चाटे रहा था हमारे। पोजीशन हमारे। चलो भैया, माँ गटाई दबा देते हैं। गटाई ना भाई, तो हाँ, सब दबा दे भाई, बता देते हैं। हम तोरे साथ ड्यूटी करे ना हुए। ड्यूटी ना करबे, वेतन तहाँ ना मिले का, सैलरी तू लेता कि हमका देता सैलरी? ऐसा बताओ ता, वेतन ना करबे, जैसे हमारा झाड़ू पोछा लगावत, हाँ, वेतन ना करबे। चला ठीक है, ढकेलू जानता, तनी ध्यान दिया करा, बात बात पर ना लड़ा करा, ठीक है? चलो भैया, हम तो ध्यान लगे रहे भैया। तोसे सीनियर, ए भाई। रुक, रुक बे, रुक, रुक, रुक। रुको, रुको, रुको। ही तू ये ना देखात ना है ना। पाछे, पाछे कर, पाछे कर, पाछे कर। पाछे कर गाड़ी। गाड़ी पाछे कर। पाछे कर। पाछे करा। गाड़िया ना तोड़ देना है भाई, डाँड़ो भरे के पड़े तो का, नियम कानून होता है। देखा तो हाँ, पहले से ले आवत, हाँ, लगाए ही। कहाँ भैया, ई ससुरारी तो इसमें ज्यादा का ही? ए, चाहे ससुरारी जात होई, चाहे समधियाने, तो उसी सब इसका मतलब है। एक झापड़ मारेंगे तो। अच्छा, हेलमेटवा कहाँ था? ससुरारी भेज दिया का? हेलमेटवा दादा के राज चला था हेलमेट का कहाँ तो? हेलमेट कहाँ? अरे, हेलमेट से तो उसी सब इसका ले दे क्या है? कहता है, पेला आ जाबे, आ ढी जाबे, ना ससुराली लायक रह जाबे, ना घरे लायक। बतावत है हेलमेटवा। ये सारे आज यहाँ लौंडे के सिखावत है, कौनो चीज ना बुरा मानत है। एलू भैया, बताओ। हमें एकरे जिंदगी के ख्याल है नहीं ने। का ख्याल रहे? लौंडेहरी है ना, समझ में नहीं आ। हम तो उम्र के रहे, गाड़ी चलावत है, लेकिन तनी नियम तरीका पता रहना। पता रहने का ना, कहा था का हेलमेटवा चाहे जहाँ भेजे हो। सुना, सुना, तोका बतावत है, तोका नीक चीज बतावत है। तोहरी कितना रहे ना, लौंडा उमर रहन मा, आज मान ले चार पांच लड़कियां हमरे, जब तोहरी कितना लौंडा रहे, लौंडेहरी रहन मा उमर ना, साइकिल चलत है, आगे जात रहे ना, तब वो हेलमेट लगाए जात रहे, कहूँ अगर गिरू जाए ना, मुंह में चोट ना आवे। चल बे, लाइसेंस निकाल। लेकिन तो सब, वो पहले वो लाइसेंस निकाला, वो चालान करे तो है, लाइसेंस वैसेंस है? अरे लाइसेंस वैसेंस छोड़ा भाई, अबे जनते ना हम कहाँ से आए, केकरे किए कही। का है, केकरे किए कहा तू? डीएमएसपी बेटवा है का? के है तू, हैं? नेता विधायक के बेटवा है, जो इतना रो में बोला था तू। पेलाई हवलदार है, पेलाई हवलदार, ये अक्खा एरिया जाना, बतावा, चालान करे। हवलदार नहीं, भाई नाम बताए देब ना, तो चड्ढी में मोती मरबे। एक मिनट। कहाँ गए रे भैया? आप बतावा, मूत क्या होते है? आप बतावा, आप अपना मूत, नाम बतावा। हम विधायक के बेटवा ही। विधायक बेटवा, हम विधायक के बाप है। तो सही कहा था पेलू भैया। समझता है? विधायक के बाप। हाँ, ला पैसा दे, उ हमके कहानी ना बतावा, हम विधायक उधायक के सेटित ना है, हम रोमा बांध के चली थे। विधायक के बेटवा हम गुंडागर्दी करबे, कुछ नियम तरीका पता नहीं है तोका? बिना हेलमेट के जाता है। अरे साहेब, गलती होइ गया, अब हमरे पापा सुन लिहैं ना, तो तुहूँ पेलिहैं, तोरे एनहू का। ए हो, पेली है, कान कितना जने पेल दिन हम बतावत हैं। क्या कराता है? पेलिन दिखा दो चार डंडा। मार एक डंडा मार, पाछे मारी। अरे साहेब। मारा हो, सहू नहीं है सारे, ट्रेनिंग नहीं लेके आ रहे थे। एक झापड़ मारा भाई, छल्ला से मुँह दे बाती। चार मारा हो, सहू नहीं है। हम बताई मारे दे कैसे? मार के बताओ। लाते से मारा कर, ये तरह मारा कर तू। अरे साहेब, अब अगर एक फोन कइ देब ना, तो आज चड्डी उड्डी उतर जाए। का? चड्डिया उड्डिया उतर जाए, रोडे पे खड़ा हो जाबे। हे ढकेलू, चड्डी उतारिए हो, हम चड्डी पहनबे ना करे सम सबे। का पहनी देखता है, चड्ढा। पैसवा कौड़िया मिलबे नहीं करे सार, साहेबवा पैसे नहीं दे, चड्ढी का खरीदब, चड्ढी का उतारबे तू, पहले से उतरी है। अरे दूसर मुर्गा फसौते हमका जाए दे। नहीं, पैसा दे, पैसा दे, लाओ पैसा दे। तेरे समझ में ना आता का बे? अरे जाए दे ना, आज फोन करे के पड़ जाए हमका। कर फोन, जाओ। कह दी? हाँ, कर। जौन दुई पैसा कमाता है, वहीं रोडे पे आई जाबे। रोडे तो आइए हम। जाए दी का पेलू भाई। अबे समझ लेना तो एक फोन करब। कहीं जा देबे। चुप बे। कहीं जा देबे। रिश्तेदार हैं, कहाँ ये जा देबे? ये ना है, कहा तही? तो। अरे, मत यार, है कौनो बात। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। चलो ठीक है, हाँ, विधायक के बात है, तू कुछ कम, पैसा कौड़ी दे दे, लेकिन ना यार। तो ऐसे बोला ना। ला, 500 निकाला। 500? हाँ। फोन करा। बाप के लगे बात कराओ हमका ना। अरे यार, 500 तो ना होए। बाटेन विधायक के बेटवा, बताओ था 500 ना होए। या यार। 500 निकरी नहीं है। जा, भागा तू, चलो, जा, ठीक है। खुशी रहा। पर बहुत ईमानदार पुलिस है, ठीक है, घूस पाती नहीं ली तो अब विधायक के बात या तो है, ले लीन 500 रुपये उनके बेटा। यार, तोका क्यों हियाँ से लेके अंत तक क्यों छुए ना, जा तू। हमार दुनिया नाम बता दे, ठीक है? जा, इधर ढकेलू पेलू दुनो जन लगा रहे हैं, ले हैं 500, जा। कौन था पेलू भैया? आज तो जिंदगी ये झंड है यार। जिंदगी झंड नहीं बन गया, सुना पहले। 500 पाया ना, 250 रुपया मुख चाहिए हमें। अरे तू ही रख ले, साहेब के जिन देहा, एको हमहू दे दिहा, एमें से 200 रुपया बस। सबसे पहले चड्ढी लेबे हम लोग, हम दुइये 100-100 रुपया, 300 रुपया, 150-150 रुपया खर्चा दे। बियर पिए जे, फर्स्ट क्लास। फर्स्ट क्लास चले जाए, मेहरारू के ले जाए। एका ठेर फंसावा यार, देखा। अरे हाँ, भैया। ढकेलू भैया। हाँ, ढकेलू। कौनो एक जौन कहत रहे, कहत मुर्गा उर्गा आई। अरे, मिले सारे सब एकदम कंजूसे मिले। कौन है बे? ए, रुक, रुक, यार। ये बड़ा खतरनाक आदमी लागत है ये। अरे। कहाँ जाता भैया ये खुले एरिया से बढ़िया? अरे भैया, हम डाकू वही, क्या तही लूटे, जानता है? डाकू है। डाकू है, लूटे जाता है। दिल करे धुकुर धुकुर, गांड करे पुकुर पुकुर। इनके सुना हो, हमरे एरिया से गुजरत है, कौनो डरे नहीं। अबे तोका सरकार लाइसेंस दे है का? और का, तब जाते ही। इनहू लाइसेंस बने लागू। देखत चेक करावा। भैया। चलते यहाँ फिर। कहाँ जाता है, कहाँ जाता है? अरे देर होता है तो देखा है, शायद बनवा जाए, इतना बजे हमका लूटे का है, जा दे। अरे हमहू लाइसेंस ही ले ही, पहले तो भेजवा छितरा गया तोहार। हिलिया की तो हिलिया जिन। तो मत हे हो, हो, हे, हे, बंदूक ही नहीं है हो। देखा, हमका तो सारे साहब यहाँ खोखा पकड़ा है, स्पेशल बंदूक लेके टहरत है, देखा। अरे, एका साहब बहुत दगाए नहीं रे। कहाँ पे लेहा यार एका? अरे अब क्या कमाए मैं अलावा नहीं, मेरे पापा मारबो करिए यार, तू धैले। तेरे पापा वहाँ हो? और का? ये भाई मतलब बाप डाकू, बेटवो डाकू ही करता है। एक काम करा, ढकेलू भैया, एका जौन होई, आधा आधा बांट लीन जा, का छोड़ दीन जा, नहीं तो यू मार दे कौन। कहाँ जाता है लूटे, कौन गाँव में? अरे बहलियापुर में जाता है। बहलियापुर में जाता है? जो नंतु को लगा है। अच्छा, बहलियापुर में जाता है। चला ठीक है, सुना एक बात सुना पहले। यहाँ बा। जात हा जितना लूट्या, आधा हमन हिस्सा लगा दा, ठीक है, साहेब जान ना पावे। हमार तहा दोस्ती अटे, हम सबे बहुत ईमानदार, का भाई, इंस्पेक्टर ना। हवलदार बे। एक तमाचा मारब त अगर बे के नाम लेबे टकला। अपन जैसे इंस्पेक्टर नहीं, हवलदार कहती हैं। आधा 50% डिस्काउंट, डिस्काउंट ना, 50% हमका चाहिए में, ठीक है? 50%, 5 रुपया? ई बे तू डकुआइन करता है। तोके 50% और 5 रुपये में फर्क नहीं, ई बे डकुआई करता है तू। अब केजी में 10 बार फेल भई, कहाँ जानत? हाँ, तबे डकुआई करता है तू। 50%, 50% मतलब आधा चाहिए हमका जितना लूटे, ठीक है? अब मैं गद्दारी ना करे, लूट के 50% ये धरे जा, ठीक है? हमका का चाहिए ओमें से? का? 50 में 25% तुहूँ के मिले ना। ईमानदार है भैया, हम सब बहुत ईमानदार है, हवलदार है, जानता है। वो तो शकल से लागत है। अरे यार भैया, एकदम शकल जानता है, बहुत कहू बियाह करे हम सब, का भैया? जा निकला, निकला, तू देख के डर लागत है, भाग जाइए से। दे पैसो ना हो। दे कहिस तो। चला ठीक है, दे कहीं ना। दे यार। दे ना, दाग दे गोली, जानते नहीं। और का? चला ठीक है। हाँ, चला सर।